सब बहिनिन से प्यार भरा नमस्कार। आज हम आपका अवसान माता क कहानी सुनावत ही। आप सब कहानी आनंद पूर्वक सुने, सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लगी और ऐसे ही प्यार आशीर्वाद बनाए रहें। बोला अवसान मैया की जय। एक गांव रहा, वह गांव में एक जने पंडित पंडिताइन रहत रहेन। पंडित पंडिताइन के बहुत अच्छा से जीवन कटत रहा। पंडित आपन बाहर पंडिताई करें और पंडिताइन आपन घर में पूजा पाठ करें, अवसान माता के पूजा में लीन रहत रही, भक्त रही अवसान माता के, और अवसान माता के पूजा से उनके चलत रहा। बहुत श्रद्धा से, भक्ति से पूजा करें अवसान माता के। और पंडित आपन बाहर जाएं। तो एक दिन का भा कि एक जने पंडित का बोलाएन पूजा पाठ करे के। तो पूजा पाठ करे के बोलाएन तो कहें कि पंडित जी, हम आपका एक ठी गाय दान करा चाहित है। तो पंडित जी कहें कि ठीक बा। पंडिताइन भाई गाय गोरू के बहुत शौकीन रही। पंडित का मिलत रही तो वह लाइ के आपन सेवा उवा करत रही। वह दिन भाई अब पंडित के एक ठी गाय मिली। पंडित थोड़ा दिमाग के कमी रही उनके अंदर। जे कहे कि आम आए तो कहे हाँ आम आए, जो कहे कि केहू की इमली आए तो कहे कि हाँ इमली आए। इनके समझ में नहीं आवत रहा कि हाँ का है, कैसे है। जौन जे कहे वही आपन वही मान लेत रहेन। सीधा माना चाहे कुछ दिमाग के कमी माना, वैसे आपन रहेन। तो कोनो तरह आपन पंडिताइन गुजारा तो करती रही, का करें भाई। तो पंडित के गाय मिली दान में, तो पंडित कहें कि अभी गाय हम कैसे लेके घरे जाई, का करी हम। फिर सोचेन कि नाही, अगर न ले जाब तो पंडिताइन हमरे बोलिहें, बाद में जनिहें। पंडित लेके गाय अपने घर के लिए निकल गए। निकल गए तो रास्ता में एक ठी ठग मिला इनका पंडित का, तो कहत है कि ए पंडित, ये कहाँ से तू गदही लेके जात बाटे? तो कहत है कि आए, हमका तो गाय दान करे हैं हमार जजमान जौन है, और तू गदही कहत बाटे, गदही तो न हो। कहें, "अरे, ई गदही लइके जात बाटे, कहाँ लइके जात है? एका बेच बाच देते, अबहिन जाबे घरे चार बात सुनबे।" पंडित के दिमाग कम रहबे भा, अब वो सोचत है कि हाँ, सही में गदही है। अच्छा, फिर थोड़ी देर आगे गए, फिर आगे गए थोड़ी दूर पे, तो फिर एक जने मिलेन इनका ठग, तो कहत है पंडित का कि, "अरे पंडित, ई कहाँ से इतनी मरइल गदही लइके तू जात बाटे घरे? के आए तोका दइ दिहिस?" तो कहत है, "हाँ, हमका तो गाय मिली रही, कहाँ से गदही?" उनहू कहें गदही, इनहू कहत हैं गदही, अब का होए? फिर थोड़े दूर लइके गए तो फिर एक जने मिलेन इनका, कहत हैं, "जा हो पंडित, आज तू कहाँ से ई गदही पाई गए मरियल? ई लागत बा बीमार उमार है, मरियल मरियल गदही के तुका दान में दइ दिहिस, का करबे एकर लइ जाए?" सोचत हैं पंडित कि एक जने मिलेन उनहू गदही कहेन, दूसरे जने मिलेन उनहू कहेन, इनहू कहत हैं लागत आ गदहिए है का। और देख ले पंडित के दिमाग, गाय लइके आवा है, लेकिन अब ओका जो सब जने कहि देहें गदही है, तो अब गदही मानी गए। तो कहत हैं, "का करब गदही लइ जाए के, अबहिन जो घरे जाब तो पंडिताइन हमका बहुत बोलिहें कि गदही का करे लइके आवा, लेकिन हमका तो हमार जजमान गाय देहेन, गदही कैसे होई गे?" तो कहत हैं कि "अच्छा भैया, जो गदही है तो एका लइ ले।" कहें, "हाँ, 500 रुपया में हमका दइ दे, 500 रुपया लइ ले।" अब भाई पंडित 500 रुपया पाई गए गदही, गाय के दइ देहेन गदही समझ के। इतना पागल, इतना अपन दिमाग के उनके कमी रही कि का करें। अब पंडित अपन उनका दइ के 500 रुपया पाई गए, बहुत खुशी भएन और लइके गएन घरे। घरे लइके गएन तो पंडिताइन से कहे लागे कि पंडिताइन, पंडिताइन। कहीं, "का?" कहें, "आज एक ठी हमका गाय दान में मिली रही, लेकिन ओका हम रास्ता में जो आए तो तीन जने मिले हैं हमका ठग, तीन जने कहेन कि ई गदही आए, गदही आए, कहाँ लइके जाता, गदही आए, तो हम 500 रुपया में बेच दिन।" तो पंडिताइन कहीं, "जा, का जनी के तुका पागल बनाए दिहिस, ठग लिहिस तुका। गाय दइ के तू गदही, तुका देखान नाही?" कहें, "हाँ, हमका देखान है तो कि गाय रही, लेकिन वो सब कहे लगे गदही है, तो हमहू जानिन गदही है, हम दइ देहे, बेच देहे।" तो पंडिताइन कहीं, "जा पगले, कतहूँ घर बसत है।" बहुत बोली उनका, बोली कहीं, "जा, जा, यही लागे जा, और देखा बे रस्ते में होइहें वे सब, और जाए के गाय लइके आवा, हम तुका एक ठी उपाय बतावत है, हम तोरे पीछे पीछे आवत है, और वही जहाँ खूब ढेर सारा गाय चरत होइहें, वहीं हम रहबे, और वहीं तू कहि दे कि हमार झोरा हेराइ गए बा, झोरा हेराइ गए बा, झोरा हेरे आवत है, तो हम तुका वहीं बहाना बतउबे कुछ कुछ, तब आपन वही से किहा।" तो ओका जौन जौन करे के रहा अपन पंडित से बताई। अब पंडित भाई भागत के आपन निकरि गएन, गएन पीछे पीछे पंडिताइन। पंडिताइन कहीं, "एक ठी जीव के आफत कइ देहेन, गाय लइके आवत रहेन, गदही कहि के पता नहीं केका दइ देहेन। देखा मिलत है कि नाहीं मिलत गऊ माता हमरे घरे।" अब अवसान माता के मनावे लागिन कि हे अवसान माता, तोहरे सहारा बा, तुही रक्षा किहू, हमरी गाय का, हमका जौन गाय दान में मिली बा, हमका मिल जाए, हम अपने घरे ले आई। अच्छा भाई, गए तो पंडित का वो दोनों तीनों जने ठग जौन रहिन के पंडित से ठगे रहेन, सब जने मिल गए तो कहत हैं, "ए पंडित, ए पंडित, तू का करेंगे?" फिर लौटि आया। कहें, "अरे भैया, हमारे यहीं कतौ झोरा हेराई गए बा, यहीं छूट गए रहा झोरा, उहे हेरत ही हम।" कहत हैं कि "कहाँ यह झोरा तू लइके आवा, झोरा तो नहीं तोहार रहा तोरे हाथे में?" कहे, "नाही, यहीं कतौ झोरा हमार रहा, वह झोरा लिए आवा ही और का।" पंडित भाई, पंडित कहे लगे, कहे कि "हम तो जानिन कि गैया लिए आवा।" कहे, "नाही, का करब उ बेरमही गाय लइके, ओकरे गोड़े में कुकुर काटे बाटे, उ हड्डही गाय लइके हम का करब, अब ओका तू सब जने लइ जा।" ऐसे पंडिताइन इनका कहे रहे, ऐसे आपन कहे लागे। तो कहत हैं कि "नाही पंडित, नाही तू लइ जा।" तो वहीं जौन गाय चरावत रहे पंडिताइन, वहीं छुपी रही, वहीं तो पंडिताइन के लगे लइके गएन। तो कहत हैं पंडिताइन से कि वही सब जौन ठग रहेन, इनका पंडित का पागल बनाए रहेन। कहत हैं, "ए, तू लेबू गइया, तू ले ले तू गाय, तुका हम कुछ कमेन में दे दीत।" पंडित से तो 500 लेहे रहिन, लेकिन तुका लेतू तो तुका हम कमे में दे दीत। पंडिताइन कहे लागी कि "अरे भइया, ई बेरमही गाय लइके का करब, एकरे गोड़े में कुकुर काटे है, डंगरही गाय का हम का करब, हमरे लगे देखे तनी कुल गाय बाटी, का करब एमी गाय लइके।" तो उनके सबके विश्वास होइ गया कि सही लागत बा, ई बेरामी है, तो एकरे गोड़े में पट्टी बांधी बा, हमें लागत बा सही एका कुकुर उकुर काटे हैं, का करब एका लइ जाए के। पंडित से कहें, "लिया पंडित, तू आपन 500 रुपयो लइ लिया, और का कहत हैं कि तू आपन गइयो लइ जा, हम ई गाय न लइ जाबे।" अब दुनो जने पंडित पंडिताइन के चाल चली के भाई, जौन आपन सलाह करे रही, उनके सलाह दुनो जने के बन गए। तो पंडित आपन गाय लेहेन और गाय लइके अपने पंडिताइन के लगे आएन। तो पंडिताइन से कहे लागेन कि "लिया आपन गाय।" पंडिताइन कहीं, "देख्या, पागल बना रही, गदही आय कि गाय आय? इतनी सुंदर गाय तुका दाम न मिली रही, तो तू 500 रुपया में गदही जान के बेच देहा।" अब ओका भाई पंडित पंडिताइन दुनो जने गाय के लइके अपने घरे आएन। घरे लइके आएन तो अवसान माता के मनाए रही भाई। पंडिताइन पूजा पाठ में बहुत श्रद्धा रहा उनका, अवसान माता के बहुत मानत जानत रही। तो अवसान माता के वही मनाए रही कि "हे अवसान माता, अगर हमार गाय मिल जाए तो हम गाय के दूधे से खोआ बनाए के, मिठाई बनाए के हम दूर दूरिया चपवाउब।" तो भाई जो गाय मिल गए, पंडिताइन के पहिले से गाय रही, सब आपन दूध इकट्ठा कई के कहीं, "अब हम जौन बा हमार गाय मिल गए, अब हम दूर दूरिया चपवाउब अवसान माता के।" पंडित कहें, "ठीक है भाई।" पंडित का कहीं, "इतना पागल ना बना करा, कतो कतो दिमाग लगावा करा, तू तो एकदमै पागल हो जात है, जौन तुका जे कहि दिए तौन तू मान लेत है, तनी अपनो दिमाग लगावा करा।" कहें, "अच्छा अच्छा ठीक है भाई।" जौन पंडिताइन कहा तौन पंडित आपन माने। पंडित से कहीं, "जा सामान जौन तू ले आवा जाए के, हम घरे में पेड़ा बनाई, अब बनाए के अवसान माता के दूर दूरिया करी।" भाई अवसान माता के पेड़ा ओड़ा बनाए के दूर दूरिया चबवाई, नेवता दे आई गाँव भरे पर, पूजा किहीं, खूब धूमधाम से पूजा किहीं भाई। तो पंडित का बैठाई तो पंडित से कहत हैं कि "तू बैठा और तू कतनिक बुद्धि मांगा अवसान माता से, कह दे कि हे अवसान माता, हम कतो भी जाइत है पंडिताई करे तो हमका सब पागल बनाए देत हैं, हमका तनिक बुद्धि दे दे, हमरे सद्बुद्धि दे दे तनिक, हमका सद्बुद्धि होई, हमरे बुद्धि होई जाए, हम पागल ना बनी।" पंडित का अपने बैठाई बगली, पंडित का बैठाए के पूजा पाठ करवाई अवसान माता से, ऐसे ऐसे कहवाई, कहीं, "हे अवसान माता, इनके बुद्धि द्या, इनके सद्बुद्धि द्या, इनका जहाँ जात है इनका सब पागल बनावत है, इन्हीं के पीछे हमहू पागल बन जाइत है, इतना हम पूजा पाठ करित है, इतना तोहार मनौती मानित है माता रानी, इनके सद्बुद्धि द्या।" भाई अब पूजा पाठ कई के सब सुहागिन अपने अपने घरे गई। जो घरे गई तो पंडित पंडिताइन जौन है बैठ के आपन बतलात हैं दुनो जने, कहें, "देखा, इतना दिमाग न लगाए होइत, अवसान माता के मानता न माने होइत, गऊ माता हमरे घरे न अउती। आ तू तो गदही बनाए के उनका बेच देहे रहे, बताओ कितना बड़ा पाप है। हमका गाय मिली रही, इतनी बढ़िया गाय हमका मिली रही, तो तू आपन बेच देहे रहा, कितना बड़ा पाप होत है। आज हमरे गऊ माता हमरे घरे आई हैं अवसान माता की कृपा से, वह देखा अवसान माता के पूजा के दूर दूरिया करे, सुहागिन सब खुश होई के मिठाई खाए खाए, पेड़ा खाए खाए, चना गुड़ लेके अपने अपने घरे गई। इधर पंडित और पंडिताइन वही दिन से आराम से रहे लागे। पंडित के सद्बुद्धि होइ गए, पंडित अब जहाँ जाए तहाँ चतुराई होशियारी से आपन काम करे लागेन, पंडिताई करे लागेन। हे अवसान माता, जैसे पंडित के सद्बुद्धि दिहू, पंडिताइन के काम बनायू, अवसान माता के पूजा से, उनके प्रार्थना से, उनके पूजा से उनके काम बना। ऐसे माता रानी जे जे तोहार कथा कहा, कहानी सुने, पूजा करे, और जे जे तोहार मनौती माने माता रानी, सबका ऐसे सद्बुद्धि दे, सबके साथे ऐसे उपकार करा, सबके साथे अपन ऐसे आशीर्वाद बनाए रहा। जैसे पंडित पंडिताइन के साथे अपन चमत्कार किहू, ऐसे माता रानी सबके साथे करा। माता रानी जे तोहार कहानी सुने सुनावे, सबके साथे चमत्कार करा। जय अवसान माता की जय। जे भैया बहिनी कहानी सुने, सुन के कहानी के आनंद लिए। और यही चैनल पे बहुत सारी कहानी पड़ी बा, आप सब चैनल पे जाए के कहानी सुने और सुन के कहानी का आनंद लें और ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहें। और चैनल का सब्सक्राइब न किहे हुए, चैनल का सब्सक्राइब कर दिए और वीडियो को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें और ऐसे प्यार दुलार बनाए रहें। जय अवसान माता की जय।